मुखिया जी खोले यहाँ दुकान, चली देखी काव काव रखे यहाँ। मुखिया जी नमस्ते। नमस्ते गंगाराम बेटवा। और का हाल चाल बा? और सब बढ़िया है। कहत ही? हाँ। का गिराए जात हमार? अरे कहत ही? हाँ। कुछ लड़कियन में रखे उखे आ कि नाहीं? अरे यार, तोरे आँखी कुकुर मूते का, पूरा रखे त है, जौन लेके होई ले। मुखिया जी, मुखियाइन ना देखात यहाँ, का बात है? अरे मुखियाइन घरे में है ना। घरे में बाटिन बैठा है, हियाँ लगे होते दुकानी बैठे थे तो धंधा बहुत बढ़िया चला थे। गंगाराम चूतिया का यार, हम कमे पैसा कमाब, लेकिन मुखिया नहीं थोड़ी बैठा हो। मुखिया जी यार चारों ओर से चाँप चाँप पैसे कमात हैं, पर फिर किराना स्टोर खोल लेन। चली देखी तो चाँप के चूना लगावा जाई। मुखिया जी नमस्ते। अरे नमस्ते बेटा, नमस्ते। और किराना स्टोर काहे खोल रहा? चाँप चाँप पैसे तो कमाते ही है चारों ओर ये से। देख ल गंगाराम बेटवा, अगर हमरे दुकान में नजर लाग तो इन्हें लागे संदीप के, का जान ला। मुखिया जी बड़ा कुत्ता लड़किया है। हाँ, हाँ, हम कुत्ता है ही है, चारों ओर से कुत्ता तो रहबे करे है। कुत्ता हो चाहे कुतिया हो, एका बताओ, तू आके रखत रहो, लेबा का जल्दी से बताओ। मुखिया जी, हम दुकान पे आई है भेलपूरी ले, भेलपूरी दे, जाई चाँप खाई। बेटवा कुछ हमहू खिया पिया दे। अरे गंगाराम चाचा, अबे तो हम कुत्ता रहे, कहाँ से तोका खियाई देई? अरे बेटवा, तू बहुत अच्छा लड़किया, कुछ खिया पिया दे। अच्छा लड़किया है तो कुत्ता ना कहते। अरे बेटवा, चला ठीक है, होई गलती, तू अच्छा लड़किया, खिया पिया दे। अरे मुखिया जी, इन्हें कुछ चटाई उटाई दे। मुखिया जी, हमें चिप्स चाहिए बड़ा वाला। संदीप बेटा, बहुत बढ़िया है, मजा आ गया। चल ठीक है, हम चल बस। अरे जा दी ना बे, बिमलवा दो दिन खरीदा। मुखिया जी, इनका वो दीजिए ना, 3 साल वैसे रह जाए। हाँ। हम चलता है तब। संदीप बेटा, तोहार 40 रुपये के बा, अब निकाल के दे दे। का मुखिया जी, तोहार दिमाग तो ठीक है का? 40 रुपये कैसे हो गया? तोहार सामान जौन दे, सिर्फ चिखबे करे, खाए ना है हम, खाए तो पूरे ये। का यार संदीप बेटवा, बौखलान उखला गा का? जितना चीज मुखिया जी बोलेगा, तितना चीज तू हमें दी ना, हम खाए पिए ही मस्त ही बस, हम ना जानी। अरे तो हम कुछ भी ना करे, जे खाए उनसे पैसे ला, हम तो चले। देखा मुखिया जी, ई गलत बात है। गंगाराम बेटवा, एक के राफ्टा मारबो है, गिर पड़बे। चुपचाप शांति से 40 रुपये दे दे तू। देखा मुखिया जी, जितना चीज संदीपो बोले यार, तू लइया के हमें दीन यार। और एक काम है, तू दुकान खोले यार, दुकान करा बस। ऐसे हम ना, मतलब हम जाते घरे, ठीक बा? हम दुकान ना पागल खाना खोले ही, जे ना ते आवत हन चूना लगा के चला जात हन। बक।